चला जल्दी जल्दी निकली, नहीं तो संझा होइ जाए। अब एहर बड़वार गाँव बहाई है, कुल मेहरारू बैठिहीं उठिहीं, आपन बतियइहीं बोलिहीं, पूछिहीं पछोरिहीं, तबहीं न लेइहीं कुल। अब दाम साम पूछिहीं, देखिहीं, खोलवाए उलवाए के बान्हे में टाइम तो लागत है। एक तो इतना दिना बाद निकली है, अच्छा बिक्री होइ जात है तो अच्छा रहा है। बहाई एक ठे बिटिया सहेज के आई है कि देखे आपन घर दुआर, जल्दी से चली बेच बाच देई, जवन 10 रुपया के रहे 20 रुपया के देबै, हमें और फायदा रहे। चाउमीन वाउमीन एहरे रास्ते में कुल दुकान लगा रहत है, एक तो हमार लार चुअत रहत है हरदम न, खाई लेबै। भल भाई अपने बिटिया के ना लइ जाबै, उ लेबै लाए ना आवे ओकर करतब। एक अढ़वा टिकोर ना करे, कह देबै ई कर त जाए कूद के लवंडन के संगे आम बीने, आम वाली भई बे बड़ी। खात एक्कौ ना, एक बोरा लिए लिए रख दे। एके कनी कैसे ढोआत है तना। अब चली जल्दी से निकल जली, हमहू के त करे के बाहे, गोड़ सोड़ पिराए लागत है। जौन 10 के रहे 20 के बेचब, और जौन 40 के रहे 80 के बेचब, रची हमहू के त फायदा होइ जाए। जल्दी जल्दी चली। केकरा खाती करब भौजी अब की के बरत, सैया अरब गइले ना, ओ रजऊ अरब गइले ना, ओ सेज पर केकरा संगे लहड़ब, सैया अरब गइले ना। अरे बाप रे, गाना त गउबे करत, उहिम ढिंग चिका, ढिंग ढिंग चिका, म्यूजिकौ दइ देत हू। तो डीजे नाई बाटे ना, हम अपने मुँह नहीं डीजे बनैले। हाँ, डीजे, डीजे, सोनी डीजे बजउतू ना। का भा दीदी? का भा दीदी क्या? जब तोहरे सबे के कुछ अटकत है, दौड़ी अबू, तुरंते तोहरे जरूरत है, हम फाट परबई। एक त हमार इतनी गंदी आदत बा, दूसरे के मुसीबत देख के आपन मुसीबत समझ लेइत है, अउ इही के सब फायदा उठाई लेत है। सबके हम आपन समझ लेइत है, सब हमार मार के चला जात है। बोले का चाहत हऊ तू? बोले ई चाहत ही, तोहर बेटवा बीमार रहा, मछली शहर में भर्ती रहा, 1000 रुपया दइ देहे, अब तोहर बेटवा दौड़े ला, कहिया देबू बहिनी? ए, तो देब न दीदी, का घर दुआर छोड़ के भागी जात है क्या? भागी तो ना जात हऊ, अपना तो एक पियाज देबू तो अगले दिने दौड़ी अबू, हमार एक पियजिया देहू। वही दिनवा एक डब्बा पिसान दइ दे रहे, तुहू मांगे चली जाऊ, तो आपन चीजिया नाय बर्दाश्त करतू, ऐसे ही आना समझा करा। कल हमार बिटिया तोहरे घरे गई, 1 रुपये के शैम्पू नाय दीहू, उधारे में पानी परा रहा बहिनी तोहरे। ए, जब रहबे नाय करे दीदी, तो कहाँ से दइ देई शैम्पू? हम कैसे नाय रहा? दुइये महीने के बाद देखे तोहर बिटिया धोवत रही, हमें भी तो जर गया रहा, सीधा कह देत जावा करन ना देबै ने। ए दीदी, लेहे है तोहार पैसो देबै, अब हमरे न रहे तू देबू, तोहरे न रहे तो हम देबै, अब पड़ोसी के था भी दे होबै के रहथेन। हाँ, नाही, तू सब खाली ले जाना, तू दे नाई जान तू। अपना ही पैसा भिखरियन की नहीं है, तोहरे सब कगे आगे मांगी। और वही दिनवा दाल लाने आए, कलछुल लेके, के कलछुल हमें दाल नाप के दइ दे। देखत ही उही गाड़ी के पीछे तोहरे डब्बा धरा बा, भरा बा। कहत हूँ दाल नाइन दीदी, साफ है। अब कह दे मटरे के रहा। मटरे के तो रहबै की है। हाँ, इहे कहबै कि अरबू, लइ आवा फट से हमारे 1000 रुपये दा। हे दीदी, अबे बा ना आए, बे चलते ही अपने उनके फोन लगाए, दइ देंगे ना, अबे पगार ना आए भाई बाटे। कहो बहिनी, कुली बिने बा, रोज हाट बाजार करे जात हूँ, एका बिने पैसा ही ना आए ने। चोरी से दइ दे रहे, न हमार सास जानत ही, न हमार भतार जानत हा। नहीं त न चमड़िया हमार उधेर लेती, कितना बिन देहे रहे, कितना बिन देहे रहे। तो का चिल्ला चिल्ला जनवावत हो, चोरी से देहे रहे, चोरी से हमहू तोहे दइ देबै। तो का भी कहिए दइ देबू? तू जानत हू चोरी से दे है, तबे तो ओकर फायदा उठावत हू। हमार पैसा ली जाई तो जल्दी से दा, नहीं तो गटाई उटाई में खोलत द बेच। ए, का ओके ले तो बे, हमार बुढ़िया देखे हमें मारे न का? हाँ, तो हमार बुढ़िया न देखे का, हमारे 1000 रुपये दइ दू कहत है सुतारे से। दइ दे दीदी, काल परो पक्का दइ देबै। हाँ, आज ना तोहरे लगे। 1 रुपये जहर खाए भी देना आज हमरे लगे। चला ठीक, लेकिन दइ दिहू। हाँ, दइ दे। देखा तो पायल टूटा बाटे, जोड़वते ना है, पैसे भी देना है। अच्छा ठीक बाटे, देखत तही छुच्छे गोड़ करे हऊ। तब? हाँ, हम जैसे समझत है वैसे तोहू समझू, दोबारा हमें आवे के ना पड़े, पहुँचाए जाऊ। ठीक बाटे दीदी। हाँ, ठीक बा, जात ही। 100 रुपया का दइ दे हैं, ऐसे लागत कि पूरा पहाड़ दइ दे हैं। उ तो 1000 रुपया हमरे लिए तो 100 रुपया बराबर बा ना। दइ देब आज ना ही काल त, ए त ऐसे ना आवत हन, रोजे पहुँची रहथिन, "दइ देहो, दइ देहो।" ऐसे लागत लइके इनकर रुपयो भाग जाबै हम। जा न देब तो का कहीं लेबू? लेला जूरा बक्कल अंदर बाहर लिपस्टिक बिंदी लैला हो, दुलहिन बलहिन निकलत जा। यही आगे ना चंपा क घर परा बहाई है। ददा क भाव बेचब, खूब महंगा महंगा बेचब। कुल एक्सपायर डेट लियाई है ये खरीद खरीद सस्ते में, और इन्हें सबके लूटब, महंगा देबै। मेहरारू हबै क्या रे, बोल देबै चट्ठी बात पिघल जात जइहीं। तब खूब लूटब, जेबी पे रख लेबै अपने। देखियारी बगले केहू देखाता है, बोलाए के दइ देई। अब मोल भाव करत जाही त अच्छा रहे न। एक त आधा दूरी सड़क बा है, आधा दूरी डाँड़, अब वही के आवत है, गोड़ एकदम खियाई जाता है। दुइ दिना जाइत है, दुइ दिना आराम कइ लेइत है। कहिया से मुर्गा खाए के मन करता है, आज निकल जाई पैसा ऐसे, त रचे लेहे जाबै, जेबी पे रख लेबै अपने। अच्छा बा है, चली जल्दी जल्दी तबे त बेचाए, नहीं त सब जनी सोइ जाई, दुपहरिया होइ जाए। लेबू हो भौजी दीदी, जे होवा निकला बिसारती क सामान ले। आवा निकला। अरे बहिनी, तू? हाँ, हम। अच्छा, कवन सामान ले हऊ? ई है, जवन बा है, उहे लेहे है। चला, सही बाटे, ले हऊ। बहुत दिन से देखानू नाई, अपने मनसेधू से हम आज सबेरे ही भाई झगड़ा कइले रहे। हम कहे, "चल नदिया गाड़े, हमें बजारे सामान देवाई दे।" अरे बहिनी, 1 घंटा पंचायत भवा, माने नाई। अच्छा भवा, तू देखाई गयू। जाए दे तो, हम तो तोहरे सबके दुआरे अंगने दौड़त रहित है। हाँ, सही बा, दुआरे आई गयू, आपन लई लेबै, जवन लेके होई तवन। अब मनइन के संगे जानत हऊ, जा ले तो लाज लागत है। हाँ, कहीं चल, चल, चल। अब रची महंगा देत है तो का भवा, तोहरे दुआरे आके देत है ने। हाँ, और का ना। अब बहिनी, इतना दूर से चलत चलत आवत हू, देखत ही डंगरान जात हू, कैसन तोहार शरीर रही, सड़म्फा तू कैसन होइ गयू, बस करा, ऑपरेशन कराइल ना। केथा बिना जना हमरे कुछ भवा बा? अरे बहिनी, जवन लड़कवा होत है, 5 5 6 6 ठी। अच्छा, होई दा, ला देखा सामान जय दाई उमान। आवत रहू, फुलिन रहत रहू, यहीं दाई पचकी हऊ खाली। ला काऊ चाहे? हो बा अंदरवा पहिने वाला? हाँ बा, है हेला चूड़ी कंगन देत ही। अरे चूड़ी कंगन नाई। हाँ? ऊ का? ओ, हाँ। हे, हे बा, देखी का हौ। हाँ, बताओ। होई जाए हमरे साइज का? देखी। देखबू का बहिनी? अरे हथवा तोहरी के नाई नाई है। ला देखा। ना होई पाए, दूर हटा। हमरे साइज के नाई ना? नाही। अच्छा, चला। मना एक साइज का रहत है ना। हाँ, हम का वही? उहे मेहरारू हऊ तू, मनई हऊ, अब जैसन हऊ तू मोट के भैंसे से। का कहू? कुछ नाई, ला लिपस्टिक ला, ब्रांड एक लैक्मे का हऊ। अच्छा। तब का बड़ा अच्छा, बड़े बड़े कंपनी का, ए आइले गइले दुकाने पुकाने पर से छोट छोट घंटे पर से थोड़ी न लेत है। ओकर लोकल नाई ले तू? नहीं। अरे सड़म्फा, तू कवन लाली लगाई हो, हमें ती वाला चाहे। ई वाला? हे आबा। अच्छा। ढक्कनवा। अरे उ वाला ना हवे, ई त दूसर कलर हौ। अच्छा। हला ला, हे आबा। बड़ा बढ़िया। अरे, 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 लेबू कि नाई? पहले जुठारिन देता हूँ है। अरे बहिनी, चेक कइके देख ली। हाँ, हाँ, हथवा पे ना, ओठवा पे थोड़े ना। अच्छा। हाँ। अरे बड़ा बढ़िया कलर, ई त माटी कलर में गोबर, ये हमरे मुँह में देखाबे न करे। हाँ, सही कहत हऊ, ओमन जिन फेंका, हला ला, लाल लाल, जहाँ जाबू एकदम झलकबू। अच्छा। तब का नहीं जान जाई ही। ऐसन लिपस्टिक द लगाई मार अरे, सही। नाही हाथे पे। अब उ चेक करता हूँ, नाई लीहू है। सोचत रहे छिनारी के चेक करे के बहाने पोती लेई, एक टाइम के निकल जाए, तहाँ ई ते उरई। होई गवा, निक बा। ठीक है, लागत और देखावा। द है चुड़िए उड़िए देखी, का का लेहे हऊ बताउबू? इहे ले है अंगन कंगन चूड़ी झुमका बाली। ये देखा, शादी उदी परी बा है तोहरे? शादी मेरे ननदिया के परी रही, बीत गई, देखानू नाय, नहीं त ना, पूरा तोहर दुकनिया उड़ गई होतई। अरे बाप रे, अब जानबे कर तुम कितना महंगा महंगा लइके आए थे, काहे ना उड़ जाता है, निक निक लइके आई था ना। अब तोहार इतना निक निक सामान रहत है। हाँ। हमरे नंदे के बियाह में तू आई होतू ना, हाँ। इतना सामान बिकत कि हाँ देखत हऊ बे हाथे के मेहंदी नाय छूटा बे। अरे हाँ, सही कहा अबे तो चार दिन भा बीता है। अच्छा, नंबर उम्बर दे दे क्या? शादी उदी परा करे बोलावा करे हमें। हे बहिनी, दे दे नंबर, लेकिन हमरे वो बड़ा शंका करत हन। मेहररुआ से बतियाबे तब नदिया गाड़ा कहे दा देखी कैसी बिजी है उ। इनकर आदमी त और प्यार करत है ना बहुत। अच्छा। हाँ। हे देखा झुमका, तोहरे काने में ना अच्छा लागे। ई दई दे, ई नगर लग गया। हमें एक एक दइया पसंद आए। का बहिनी, सड़म्फा तल्ली फल्ली उड़ी बे। अरे तल्ली, तल्ली के बात जेल करे का पैकेट रखे है। तोहे एक पैकेट पूरा दे देबे, इतनी बड़ी बड़ी पैकेट बना, उन पैक करके रखे। अच्छा। अब एमन रहत ना, मेरे उन गप्पा से निकाल लेते हैं। अच्छा, ई बात बा। तब का ना। देखा सुंदर बा। बहुत ही सुंदर बा। तब का ना, देखा हमार झुमका तोहे पसंद आई गया। अच्छा, एक बात तो कही, खाना ना कुछ बनावा? खाना बना रहा, कोहड़ा के सब्जी। छी, छी, राम, राम। ओरगा मुर्गा नाई बनावा? अरे राम, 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 हरि, हरि ओम, हरि ओम। ब्राह्मण ही बहिनी, हम सब ई कुल नाई खाई, शाकाहारी है हम सब। ओ, सॉरी, सॉरी। ला, हे झुमकवा देखा। काव लेहे हऊ हो? इहे सामान लेहे हई हो, निकाई। का बहिनी तोहउ आई गयू? तोहार मन है, हम ना आई? हम ना आई। आपन रखे जाल गे झुमका। हाँ, रखे जाते। कौनो चीज हम खरीदे लागब ना, ए फाट परी ही। अच्छा। फेस वॉश लेबू का? अरे पहिले दाम पूछबू, पहिले भारी जात हो चोली में। पैसा के टेंशन तू तनिको जिन ला, डिस्काउंटो न कराई तोहसे, समझू? तोहार पैसे तुरंते कैश फेंकब तोहरे मुँहे पे। का कहू, का कहू? तोहई खोल के देखबू का, तोहार दुकान हौ का? अबे तो छुई ना एक काऊ। अच्छा, देखावा काने में की। देखावा काने में का? मलकिन भाई हऊ है। है, है। तोहार 1 रुपया डिस्काउंट न करवाई। देखावा हो हरियर का, देखावा हरियर का। उ त निके बाटे, देखावे तब ना। हाँ, हे, चूड़ी नापबू का? देखी कैसन बा। हाँ, रुकी जरा ची। एकर छिनारी के नजरिया बड़ी तेज बाटे, ई भतार गाड़ी के चोराव न पाऊ। तू बहिनी तू। हाँ, ला, ला। हमें और काम है। हाँ, दा एकर सेटा, एक और दे। हाँ? एक और दे। हाँ, का बहिनी सड़म्फा, तू त बॉर्डर बनाई देता हूँ गोड़वा मोरा। अरे उठाओ वो। है, है। तू त बॉर्डर बनाई देता हूँ। तो हमें पलट देबू का तू? अरे बहिनी, देखा समनिए हर करा। त अब पलट दे, पलट दे, क्या तोहरे दुआरा छीट जाई कुल। अरे नाही बहिनी, सुतारे बोला, नहीं त हम ना लेबै। गुस्सा लगवावत है, का ले यहीं पूछा। त देख ला खोल के ने, कुल कलर सलर देख ले ने, कुल पूछी पछोरी, देखत जात पहिने, मलकिन हईन। हला ले। ऐसे बेची जात है सामान? नहीं, ऐसे इतना झिझकरबू, हम ना लेब बहिन तोहार सामान। अरे नहीं, नहीं, सॉरी दीदी, सॉरी, ले ले। हे केतने खौ पता बा है? लगाबू का खोल के? अरे देखी न का? देखी न का? और लेबू का? देखा तई पसंद आए त लेन लेबई। कितने का है होई? ए, अबे रुका, एक आध जानी देता ही ने। ए बहिनी, तू तो ऐसे बोलत है जना पैसे न देबै तोहई। बतावा। काहे न देबू? देखावा बहिनी, ओन्हे देखावा। हाँ, देखावत है रजी। अब झुमका लेहे हऊ ना, देत ही रजी। पूछ पछोर के लेवा जाओ करा। तो ए दीदी, सोचत हन, देखत हऊ, जो सोचत हन जना हमने चट्टी नहीं इनका चोराइ ले, छीन छीन कुल हाथे में धइ देत हन। नाही, रुका, बतावत है एकर ओथा देख के। बतावा जल्दी। हाँ, बतावत है। अरे यार, हे वाला गटइया में कैसे देता हूँ? रुका, बतावत है, हे दीदी, रचना हम ज्यादा पढ़े ओढ़े नाई है, तो का समझ के बताइत है। अच्छा। हाँ। बताओ तुन बहिनी। हाँ, ला, ला, 200 का। अरे, अरे भाई, 200 कहत हऊ ई? अरे, जानतू ना, एकर कलर ना छोड़े, बड़ा बढ़िया बा है। दच। हीरा का है क्या? अरे नाही, हीरा के 200 का मिले का? हाँ, बतिया सही है, क्या तऊ। हे, गजब लागत अटे सड़म्फा, ई बतावा कैसे देबू? अच्छा, रुका देखी तोहरे गटइया में जना है कि नाई। ई रहत है ना। ओ बहिनी, केकरे नाप के तू लियाई है? अरे गटइया मस्त लागत होए। अरे कस देबू, मर जाब का? ए सड़म्फा, ढीले। जाला निकाल दे, होई गवा ना? निक लागत रहा। देखे ना, अब तू कहता ढीला, ढीला, ढीला। भाई, केकरे नाप के तू लियाई है खोरी? अपने नाप के लियाई है, देखत नहीं है का? देत है ने। तोहरे बटबौ की है? बटबौ की है, तोहरे बा ने। तोहरे कवन बा? हाँ। कुछ भी नहीं है आगे तुम्हारे। ए, तोहरे आगे बा, लाइक अपन बैठे, जाने की हाँ। तोहे और कुछ चाहे दीदी, तू तो हाँ अपन मनई है, तोहार तो यो में पैसा निकलत है ना। हाँ, और का नहीं करी। वाह, ई क्या हुआ बहिनी? ई, ऊ वाला, ऊ वाला। ऊ वाला काऊ? ऊ वाला। ऊ वाला काऊ? अरे ऊ। का हुआ बहिनी? अरे ऊपर करा, ऊपर करा। अरे, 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 तू तो राजमहल देखा देबू का सबके? हम कही टंगिया उठाई। नाही, ई उठावा। समझ गए। हाँ। किरमिया का छोले वाला। हाँ। एका दई देना घास भब छोलाई। लेबू हो? नाही, नाही, तोहई लाई ले, हमें ना जरूरत बाटे। हमें ना जरूरत, हमरे त उबई नहीं करत। अच्छा, जाए दे तब। हे दीदी, तोहई और कुछ चाहे? का बताई? तू कहत हऊ तोहरे साइजे कुछ न मिले। एका हाथ हम ले रह, टूट जाए, जानत हो, अब टूटे तोहे पसंद आइ गवा बा। ई कहा ना कि बिसर न जा तू, पैसवा लेब। नाही। कितने का बतावा, फेंक दी मुँह तोहरे। ओजन त देखात वैसे पे। हाँ, ई ले, 55 रुपया के एकदम, एकदम डिस्काउंट। अरे, तब त ठीक है बा। हाँ। 55 रुपया में। तब का न? ए, तल्ली? तल्ली? का लेबू तू? खबर, खबर। हाँ, देख ले, तल्ली तोहई देता ही है। कहाँ गवा हमार डिब्बवा? अरे! कैसन कुल समनिये तोहार उरान पुरान लागत है? उरान पुरान नाई लागत है। टिकुली उकुली नाई ले हऊ का? अरे! का हुआ रे? अरे करे हऊ बहिनी? हमार डब्बा काने में है? कहाँ बा हमार डब्बा? जौन तोहे गोलका खोल के देहे है। नाई ले अंदरवा, निकार के देई क्या? फैलाइ दी टंगिया, खींच ले। के जान लियाइन न होबू, घरे भुलाइ गई होबू। हाँ। अरे तू देखू नाई देहे है बहिन के तोहई। चोरी जिन लगावा, खड़ी होइ का झरझराइ देई। अच्छा, झरझरावा। इहे कुल करबू, अब सड़म्फा चोरी लगउबू। तो अपने दुआरे बैठाए हई तो चोरी लगउबू हमरे ऊपर तू। अच्छा, ला वहाँ देखबै करब। ला देखा, झरझराइ देता हिया। हाँ, तू तो ना ले। का हो, तू केतना सामान लेबू? बस उहे चूड़ी? हला ला तल्ली। कहो हे सड़म्फा, एतना सामान ये लेता ही, पूछा उनकरे पैसा बा? रुक जा, तोहे तल्ली दे, तू हमार जीव खाए हो, पैसा, पैसा। हमारे कनी के है खेड़ा बच्चा लगो, ऐसे गुस्सा लागता। कहो, एतना सामान लेता हूँ, पैसा उधाई लेबू? काहे ना दे बहिनी, 1 रुपया डिस्काउंट न कराए, तुरंत कैश देबे, तुरंत। अरे राम रे राम, सबेरे गई रहे 1000 रुपया उधार मांगे, त तोहरे जहरऊ खाए के पैसा नाई रहा। अबहीं भतार गाड़ी तोरे कैश होई गे, मुँहे फेंक देबे, सतरा भतरही। हे। अबे अपने असिकवा का तुरंत फोन पे मारे, समझू? तू सभी झगड़ा जिन करा जा, हमें छोड़ा बस। हे ई देखा, पहिन ले। पहिले भतार गाड़ऊ मारे 1000 रुपये दे दू, तब सामान लियो, नहीं तो वहाँ बताउब। सामान ले बिना तोरे पैसा आइ गवा, बला पैसा नाहीं रहा तो का उधार दे भी दे। दे, हम काने ओने में लेते, हमार पैसा लिए, इन्हें से ले लू हो। हम का कर उनसे ले, हम तोहसे लेबे, तोहसे हे किरमी दे दे, हमरे उनकरे काम आए। अच्छा, हे देखा, पहिन लेबू ना, जहाँ बत्ती बरत रहे, और उजरार होई जाए। ओका दे दो, ओकरे ही इन्वर्टर नाहीं लगबा, हमेशा नियार रहत है। अच्छा। ओकर भतार करियो बा, ओकर जरूरत बा, पहिन ले त अनियारे में भतरवा हेरे के ना पड़े, दे दो ही के। लेबू हो? नहीं, हमें ना चाहे। अच्छा, अरे बिंदी उंदी लेबू, हम तो भुलाइन गए। बड़ा मस्त बिंदी बाहर देखत हो, कितने खाओ देखत हो। हवा वो आवत ही नम्मा, ओनही दे सामान, वो खूब लइही। ए सड़म्फा, हमरा उ वाला पैसवा 55 रुपयो नहीं के हम दाब लिहू सामानवा दई के, बड़वारी घरे खाइनो। अच्छा देखब, चला, हम ई कुल नाई क्या रही, जानू कि नाई? हल्ला कर देबे, वहाँ ज्यादा बोलबू त। अरे। हला, ला, धइ ले अपन, ला। ला। जात ही। अरे नाही, नाही, लाई ले तू। अरे ठिपिया डाल दे। दे बाई, अबे हमें जानतू नाई। अरे बहिनी, ओता आवत रही, नोहर चली गईन। अच्छा, कुछ छोड़ा, हमार ठिपिया लगाए दे, हेराइन। या लगाए। अरे बाप रे बाप हे। खरीदू ना, अबे तब से चपोड़े लागो। लगावे तनी से। कैसे लगावे दे, हम पोत पात देबे हम। पैसा ले लोन करे ते तोरा मुँहे फेंक देही ने। काहे ना? अब हम ना लेही, झूठ बोल देही, तब? ए बहिनी, हमरे मुँह में जिन पोत दे उड़ाई उड़ाई के। अरे नाही। पसंद बाटे, देखा तो तनिको न का नाई लागत, तू हम ना लेबै, जा। हाँ, यही लागे उनकर हथवा लेके ऐसे पोछ दे कुल पलिसिया। रुक जा, रुक जा। हाँ। केहू से कम थोड़ी ना आई हैं। हट जा। अच्छा। हट जा, मार देबे एक पड़ाका। कैसे मार देबू? पैसा टोटल करा है, हमरे लगे इतना टाइम नाई ने। हमहू के लगे टाइम नाई बा, वहीं के निकलत हई, जानू कि नाई? अब जल्दी जल्दी हमें दसन घर देखइ बा। हाँ, तो उनका टोटल करा, ज्यादा सामान लिहिन है। हाँ, लिया हुआ। बतावे। नाही सोचे थे ना, पहले तोहरे देख लेई। ला। ओथवा कहाँ गयो, जौन कहत रहो हमरे सैया काम आए? हे भगवान, एक्कौ चीजिए भतार गाड़ी भुलात नाई बा, बिच्छिए येस। कहाँ बहिनी कौनो सामान लेहे हई हम? झूठ त जिन बोलो भाई, हमार डब्बा हेरान बा। जेकरे हाथे पाई जाबे, देखो पुलिस ना बोलाइ दे, हमार नाम नाई। पुलिस? हाँ। यही कहत रहू का? हाँ। अच्छा। अच्छा। दे देना, जोड़ ले जितना भव होई हु बतावा। नंबरवा देखी पहिले। पढ़े हुआ हु का? तू तो कहू अबे पढ़े, दाम बताई कितने का है? अरे हे यार, लिखा 10 रुपये का। अरे 10 रुपया का, भाग जाओ, नहीं तो मैं बताई था। का जाने कहाँ लिखा बा? 25 रुपये का है, जा। अरे बाप रे, कहाँ लिखा बा? रची हेर, तू नाई पढ़े है हम। अरे तब तो बहकाई देता ही हम। अरे वाह, एमे 150 लिखा बा। अरे 15 रुपये लिखा बा, या। अंगुरिये न हटाउ। या देखा, 15 रुपये लिखा बा कि नाई? हे, यह लिखा बा, तोहरे नाई देखाता, यह बा। या 15 रुपये लिखा बा। यह लिखा बा। या 15, देखा या। एका हटाओ रचकता। हाँ। हे ठिप्पी मार, उठा ठिप्पी, ठिप्पी, ठिप्पी या गिरी। हाँ। देखत हई हम। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार। कितना कइ जात है? पढ़ाई अउते ना आवे का? अरे बहिनी दा, 15 रुपये लिखा बा। अरे 15 रुपया नाई, महंगा हवई है। कितना लिखा? 700 रुपया लिखा बा। 15 समझू कि नाई? 2 रुपये के पत्ती ले बाजार, 10 रुपये के रेजर, सैया कब हाथ उठावा, करर करर छोल देब। उ त हम वैसे रहइ दे, तो मैं धन दौलत रहत है, लेकिन नदी के गड़ बगलिए सोवत हथवा उठाई देत है ना, पूरा अपाक फुटाई लागत सड़म्फा। अरे नाही, अभी तोहे पसंद आइ गई, कैसे टाल देई? तू हमार बहिन समान हऊ। हला ले, ले 150 के लई ले तू। भतार गाड़ा, 150 के रहा त 150। चला ठीक बा, उनकर देखा, उनका टोटल करा अब। अब ई केतने का रहा हम बताए? 55 रुपया के। हाँ, 55, 150, 205 रुपया होइ गे तोहार। अब झट से लियावा निकाला, अब इनकर जोड़ दे रची। हाँ। ई तोहार केतने का रहा? 100 के रहा का? हाँ, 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 सवई के रहा। 200 के रहा बहिनी, भुलाई गऊ। नाही, हम अब वहाँ जोड़ लेत है ना, कैसे भुला जाए? 50, 100, 150, 200। कहो बहिनी, एक के 50 रुपये तू देत हऊ? तब का ने, केतना मस्त बा। हम ना लेबै तोहार त। त का झटकत हऊ है? इतना महंग मिलत का? लेवे खोला नहीं तो हमसे बहस जिन करा, जानू कि नहीं? चला हो, हम चलत है, हमारा पैसा ओनही से ले लिहू। कैसे ओनही से ले लेब हम? अरे, 1000 उधार बा, ओही में से काट ले। चाहे जेतना उधार होई, तू सब आपन लाई, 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 दे दे। हम का करे ले उनसे? हे, दे दिहू हो। ए बहिनी, सुने, के हइन उनके चिंता ही नाहीं है। ले, अब का करी हम? तोहार मौसी है, हरिये ताका, अब ना आउबू, कलछुल लई लई मांगे, भतार गाड़ाऊ। शांत कर, जबे हम पैसा जोड़े के भुलाई जाबे। अरे, सब खाइयो में, हमें ते भुलाई गे। आवत रहे उधार ले, 1000 रुपये ले ले, अब हमें भुलाई गे, चिंता ही नाहीं है। चला। बेइज्जती का करावत हऊ सबके सामनवा? सबके सामनवा। हे देखा, ई ना लेबू त ई रखत हई, ना? 100 रुपये तू ना देबू? कैसे 100 रुपये दे दे, 200 के सामान? रख ले तू, हे रह जो, हम पैसा लेके आवत ही। अच्छा, 200 जोड़ा जल्दी, जल्दी। 200 के रहा ना, वैसे पर रहा सवाई के। त 200 के रहा, त 180 रुपया दा, टोटल एकदम काट दे। 100 रुपये दे दे, तुम तोहे पूरा कैश देबै, जना बकाया करत हई उनकर नहीं है। तू तो कहत डिस्काउंट न कराई में। ए, ऐसे उनकर सामानवा कहत रहे, कह दे तुम बहिनी। अच्छा, चला बहिनी, बहिनी जिन करा, हमहू है एक ठे इंसानी, तू घरे बैठ बैठ चापा और आ जाए केहू तो खरीद ले। चला, भुच्चर बनाई के। कुल बतावा, जल्दी जल्दी जाई। हाँ, एकर है यो 180, ले खेला नहीं तो रहे दे। 100 रुपये लगाई दे। रहे दे, छोड़ा, छुआई न देबै। दे, दे, थई दे। हमें पसंद आई गयो बाटई। तब का ने, 200 का होवई, मनई कि नहीं है? हला, ला, हम जोड़त ही है। का जोड़बू बहिनी, ऐसे बताई दे, हमला फंस जाए, पैसो ले आई त। नहीं, नंबरवा देख ले तब ना। हला ले। बस। और झुमकवा देखी। कवन झुमका? हे, ई हरियर का, ढेर का बेईमानी जिन करा हमसे। हला ले, टोटल तोहर 400 रुपया होइ गया, झट्टा से लियावा दा। ठीक बाटे, जा तब से केहू और के दुआरो लौटे लागू, ऐसे हमसे लेहे जाऊ पैसे। अरे नाही, घरे में भीतर आ जाबू। 200 के नोट देता ही, 5 रुपया बाद में उधारी आऊ तब आपन लिही। अरे बाप रे, 5 रुपया बाद में। अच्छा, आए पर आऊ। ठीक बा, लौटई लागू त पैसवा लई लूहू। ठीक बा, है, चल। हमार डब्बा ना मिलता ना, हमरे गुस्सा ही लागत आहे है। पूछी का एक बार बोला के, "हे पतरका, पतरका, का जानी कहाँ गईन है?" अउती कि जब पैसा देही ना, तब इनके झकझोरब। चली जल्दी से। लैला हा चूड़ी, लाली, लिपस्टिक, इरिम, क्रीम, पाउडर, टिकुली, नाखून पालिश, दुलहिन बलहिन निकलत जा। टाइम नाइ बा हमरे लगे। हे दुलहिन हे, रची सुन तू। का हो, बड़ा दिन बाद देखानू है? हाँ, तबीयत खराब रहा ना। अब जाना तो गर्मी के मौसम बा है, बुखार बुखार हो जात रहत है। का का लियाए हो, तनी देखावा। इहे कुल लियाई है। तोहरा अम्मा कहाँ हइन, हइन नाई क्या? बाहिन हइन, घरे हइन, रुका बोलाई। ए अम्मा, अम्मा। ओ रहथिन ना, आयल पायल कुल लेथिन, जवन उनके मन में आइ गई, इना मीना कुल लियाए रहित है। का लेहे हऊ दुलहिन तू? अइहे सामान लेहे है अम्मा। ए अम्मा, कंगनवा देखा, बड़ा नीक नीक बा है ना। हाँ, कंगनवा बड़ा नीक बाटे। ये जनतू नाहीं ददा क भाव बेचत हिन, डुप्लीकेट सामान लियावत हिन और कुल स्पार भरा हत। ये देखा, या इनका हम ना एक चीज ना लेके आए थे, एक ठे लेब त उही में के दू ठे ले लेइत है, जौने मैचिंग मैचिंग रहे, जे पहिने एक बहिन पहिने त ओनहु पहिन ले, मैचिंग रहे ने, ई ना त मजे के ले लेइत है कई जैसा। ये देखा झुमका नीक लागे दुलहिन तोहरे ऊपर। अम्मा के देखावा, अम्मा के पैसा देवे के बा है। ले। अरे, ई लालटेन फालटेन के पहिनत आजकल के जमाने में? जानत हऊ, पहिन लेथिन, कान कट जाए, इससे अच्छा पहिनही सोने के की। हे नीक बा है। नाही, नीक नाही बे तोहर एको सामान। का ले जाबू, बतावा तू सभी। एक दुलहिनिया ले ले, मुँह धोए वाला बस, और कुछ जिन ले। ते करिया है, रची गोर हो जाबे। हे अम्मा, हला ला, लाल लाल चूड़ी सोहागिन हऊ, नीक लागे। हाँ, हमरे साइज के होए तब ना। हाँ, देख ला छोड़ के, छुआ चाहे जेतना छुआ, हम बिगाड़ी तू गड़ी त नाय। नाही दुलहिन, जब आवत हो तोहई से त ले चार के। हाँ। जानत हूँ। अब हमरे जानत होबे न करे, देखा तो छोट बा। अच्छा रख दा, जानत हो मोटका नहीं है, हरवा नापिन है, कथन बड़ा सुंदर लागत है, सुंदर लागत है, और पहिनाई दे कथन मन नटाई दबान बा। अरे जनतू ना, उनका लेके ना रहत, छछंद फानत ही। हाँ, हला ला दुलहिन। ए अम्मा, मस्त लागत बाटे, हमें दिवा दे तूने। अरे, तू कितना महंग होए जानत हऊ, हमारा कद बले वही हरवा, ओकरे लगे पैसे वैसे ना आवे। ले लाली लिपस्टिक देखा, ला अम्मा तू देखत रहे, तोहरे ऊपर। लाली लिपस्टिक देख के, हम लाली लिपस्टिक लगउबे नहीं करे। लगाए त हऊ चमक धमक, अरे, तो तोहरे ऊपर ना भरोसा करित है। जानित है तोहई ने, जानित पहचानित है। हला ला, सब जनी निकाल देहिन, तुहिन फेंक दे जाथिन। हमें कुल बीने बटोरे के परत है। हे दुलहिन, कुछ बनाए हऊ? हाँ, दाल, चावल, पूड़ी, सब्जी बना बा है। केथा क सब्जी बनाए हऊ? उ अम्मा कोहड़ा लिया रहे ना, कोहड़ा के भाजी बनाई दे रहे हैं। अरे बाप रे बाप, मुर्गा मुर्गा नाहीं बनात? अरे मोरे माई, हमरे यहाँ मुर्गा केउ नाहीं खात। पंडिताइन है, जनतू ना क्या? अच्छा, नाहीं जानत रहे हैं। ये दुलहिन, उ ले हऊ? का? अरे, हम अंदर में पहिनबे। बड़वा साइज देखावा। अच्छा, हे मन बका देखी। अब देखी, कुली में देख ले। हाँ, बा, है तउ हला ला देख तू न। देखत हऊ कितनी मोट के है, होई चाहे तब ना। हे लेबू दुलहिन? अम्मा पूछे कुल। देखी, चलो हमरे घर में आओ तब देखब। ठीक बा, है है। बाहरे रोकवा ले हैं ने। अब हम यहीं बैठ गए, कहे छाह बा है है, देख लेबई। अच्छा दुलहिनिया ना लेके बा त का टकटोरत है, वही पैसे दे चल। दे दे पैसवा, तोहरे लगा बा है। पैसा हमरा लगे का कैश धरा है क्या? हाँ। बेटवा हमार भेजत है मोबाइली में। तो आने दिन आए के ले लूहू। उधार दे दे दुलहिन, आउत बाद में ले लूहू। हमें चिंता ही है, हमरे घरे रोज आवत हूँ। अरे हम उधार कैसे दे दे, तब रहे दे। फोन पे देही। फोन में पैसा बा, जाना तू कैसे देबै? दे सकत हूँ अम्मा, पेमेंट करी। अरे बाप रे, स्कैनरउ लेके घूमत हूँ। हाँ, कुल लेके घूमी था अम्मा। लियावा तब का, पूछे बा, तब तो कहीं देबे। तब का? कितना करी ओमे? देखी, हे अम्मा, तोहार बिदा ना एकदम, एकदम कम कइ देत है, 200 रुपया का। चला ठीक बा, हम 200 डाल देते हैं। तब का न, और कुछ लाई ले अम्मा? नाही, कुछ लेवे के ना दुलहिनिया, पैसे बर्बाद करे के नाही ने। जानत है, सिंगरू टिकुली में बर्बाद करब त घर और कैसे बनवाउब? हाय देखा, शीशा वाला लेके आई है ये काने में का। ला, हला, ला, बकवास जिन करा, 200 रुपया डाल दे है, जा अपन उठाए के लेके जा। लेबू दुलहिन? अम्मा स्कूल कहा, हमें लगे पैसा वैसा बा ना, उधारी देवे खुद बतावा। नाही, उधारी न दे पाइब। हऊ लेबू, हऊ? नाही, हमें कुछ न चाहे। अच्छा, जाए दे। बतावत हो, सोचत हो कि हमार घर दुआर ना बने। अब चले। इतना ही बना बा जानो दुलहिन, गाँव देश ना रान पड़ोसी जरत हैं देख देख के। तब का ना? कहत रहन ना, देखत है उन्हन कितना बढ़ा जात हन आगे, तुसरे कुछ नहीं कह पउआ। हाँ, मोटका पतरका सामान लिहिन है ना, तो मोटका अपन पैसा दे दिहिन धीरे से, तो पतरका कहाँ से ना उतिक देंगे लिहू। अरे वो मोटकी ऐसे ही करत है, जंतु ना है, दूसरे के देख के जरत है। अब जाइए हर ये पतरका घर बाहर ले ले पैसवा, नहीं तो चीज तोहार चोराए हुई ही, देखो। अरे नाही अम्मा, भरोसा करी था, सबके ऊपर भरोसा करी था। चलो जा। देखत रहे। चला, चला थई। दुल्हनिया।